अरे कटबो भइया। हमें लागत भइया ना, गौहा पाइन नाय ना, हंसियवा कटती नाय ना। अरे सारे नहीं के। हम तोहार जुइया हेर दिया, लेकिन हम गुआहू ना खाता। प्रीति? हाँ? उ जौन हरी हरी चुड़िया लेहे रहन तोरे ता, उ का होइ गए? जौने में गदहिलवा बना रहा। अरे गदहिला ना बना रहा, मुरैला बना रहा। हाँ, हाँ, वही वाली। अरे, उ हम अपने बहिन के दे दे हैं। अच्छा, अच्छा, हमरे सढ़ुआइनी का? हाँ। अच्छा, अच्छा, कौनो बात नहीं। लियो, तरबूजा खाओ। हाँ। मीठ लागत है? बड़ा मीठा है। हाँ, इका तोहरे ताय ना, वो खंदकी पर से लेके आएन तूर के। खंदकी पर से? वही तो सब झाड़े जात है। वो खंदक नाय। तब? हुआँ नदियवा मा ऐसे सब खंदक के मार के वहीं बोए रहत ही ना। अच्छा। दुनिया गेहूं कटि गवा और हमरे झुरा के लाल होइ गवा। हमरे एक जने अनोखा है, वही भितुरी में घुसरा रहा है। जवन करी सब हमहिन करी, मेहरारू के पिंड न छोड़े के कहो। आज चलित है, अब्बे इनका बलाई के पूरा गेहूं कटवाउब, और जब तक कटि न जाए तब तक खाना खाए न दिए, बता दीता है। चलित है अब। लेकिन एक चीज बाय, तोहार अखिया, अखिया एकदम पूरा एकदम गजब के लागत है। अरे तो गजब के हइयो तो हम। एक काम करो, अब देखो बात ये है ना, जैसे पहिले दाएं में लगा रहा, तू हमरे आँखी में घुस के देखत रह्यो, हम तोहरे आँखी में घुस के देखत रहेन। हाँ। और एक अलग दुनिया में चला गवा रहा है। हाँ। चलो आज वही करा जाए, हैं? ठीक। तू हमरे आँखी में घुस के देखो, हम तोहरे आँखी में घुस के देखो। अच्छा। ओ अनोखवा, अनोखवा, ओ अनोखवा, लागत हमहिन के जाए के पड़ी अंदर का, तब भाई सुनिए। No, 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 no. घुस जावे, घुस जावे हिमा। घुस जाओ आँखी में। दुनिया गेहूं कट जाता है। तो यही आँखी में घुस जाओ हिमा। यही देखा करो। उ का है ना भैया, बार झारा जात रहे ना, तो शीशा में बिलत नाई रहा हा। हाँ। तो कहेन कि लाओ देख के झार ली बरवा अखिया मा। दुनिया गेहूं कट जाता है और तू यही दोनों जने नैन लड़ावा करो। नैन ना लड़ावत रहन भैया। हाँ। ये हमरे आँखी में घुस के देखत रहे ने, हम इनके आँखी में घुस के देखत रहे। तो जिंदगी भर ऐसे देखा करो, वहाँ दुनिया गेहूं कटाता है। बता दियो तू। चलो गेहूं कटाओ। जाई हम गेहूं कटाए आई। नाहीं जाना, जाना। जाई कटाए आई। अब्बे आई त। बाय। बाय। परदेस जाता हूँ, गेहूं काटे जाता हूँ। अरे चली तोहन भैया। चलो। आओ। भैया आराम से चलो। चली ना जाता है। मने नहीं लागत है भैया। कहाँ से मना लागे? जब सब मना घर ही भूल आवा हो, कहाँ से मन लागे? चलो, ना करे का, ना धरे का, खा लई है खैया भाई, और बैठा रही है घर ही। चलत आओ, देखत आओ हंसियावा, देखत आओ। हाँ भैया, बिचवा कहीं लील गाह गवा बा गोहुआ के। लील गाह नाय गवा बा, झुरा लकड़ी होई गवा बा एकदम। चलो, गेहूं काटो, यही शुरू लगाओ, बैठो यहीं। No, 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 no. का भवा रे? का भवा? कुछ पिरात बाय? चोटा उटाई गयो? अंगुरी तो नाय काट ले हो। भाई कटबो नाय करो, अंगुरिया कैसे कट गई तोहार? भवा का बतउबो हमका? भैया, मेहररुआ के मुहाई गए ना। अरे राम हो। का बताई तुमका हम, दिन भर घर हिन तो रहत हो, मेहररुआ का मतलब यक्को मिनट के ताईं छोड़ ना सकते हो, आए? का बताई हम? उठाओ। जाओ फिर, मेहरारुआ को लइके आओ अपने, जाओ। वहू को लइके आओ, दोनों जने कटाओ एका। जाओ। अच्छा, हमरे एक जने तो भाई बहुत मुहात है, गए अपना गेहूं काटे, लेकिन यक्को आखर नाय कहिन कि हाँ, तहूँ चल गेहूं काटे। अरे बताओ, जब जल्दी से हमें बिस्तरा पर से ना उठे देते, तो हमें घामे में कहीं गेहूं काटे जाए का? अरे बहुत नीक मनई हैं, हमार तो इनके साथे बियाह भा, हमार तो जिंदगी सवर गए एकदम। खेते के मेढ़े जाए के रोजी नाय। का भवा? हाँ? अरे काहे रोत ह? हम मान रहे न, चलो गेहूं काटे। गेहूं काटे? हाँ। तू इतना हमका मुहात है, गेहूं काटे ले जावा घामे में? हम अकेले काट नहीं पावत हन। अरे तो भैया तो गा हैं सथवा काटे। मगर तोहार मुँह देखे के वो ना काट पावा। लेकिन हम छाया में बैठब। हाँ, चलो। हाँ, ठीक बा, चलो। हे, हंसियावा ले हो? हाँ, हंसियावा दुइ ठो लइगा हम। हाँ, तो दुइ ठो लइगा हो, तो दोनों जने का तो होइए बा, चलो। ए, सुनो, कहाँ तू कहत रहे हो कि जो ना कौनो टहल तोहे ना करे देबे, चौका बर्तन तू खुदे करत, हमको कुछ ना करे के पड़ता है। अब तू हमें गेहूं कटावे ले जाता है। हाँ, लेकिन हम अकेले गेहूं हमसे काटत नाय बनता, मने नहीं लागत। का करी मुहाई न तो। अब बताओ, एक मेहरारू हो तू हमरे। का चार ठो रखबे है का? अच्छा, हम ये छाँह में बैठी थी हन, ठीक? हाँ, बैठी रही भाई। और सुनो, बा वही पैठार काटब कोने। हाँ, वैसे एक ही झाँक लिया करबे। हाँ, हम नजर मिला दिया करबे। हाँ, हमहू देखा करबे। हाँ, ठीक बा। तो हमार मन लागे गेहूं काटे में। हाँ, ठीक। जाई? जा। तू ही बैठी रही हुआ है? ठीक बा। जाई तहन हम। ये तो जौनी मेर के करत हन। बताओ, नीके सुखे हम घरे रहेन, अब हम हियाँ आके मेढ़े बैठी रही, हमें देख देख तो कटिहैं। जा भगवान, इतना मुहाए वाला मनसेधू ना चाही कि इतना मुहाए कि मेहरारू खेते ना पड़ जाए। अबहीं चतुर देखाए ना परे, हमहू न काटब अब। हमहू चलित है बैठब यहीं, जब अइहैं तब भाई कटे। अपना खइया खाए लिए और करे धरे कुछू ना है। इतना गेहूं बाय, अकेले हम काटी दोपहरिया भर। आई गयो? हाँ भैया, आई गया। का वो हरिया देखत हो? ले आ मेहररुआ। अरे बोलबो कुछो, काटो। भैया, हंसियवे ना देखाती है। हंसियवा घरा ना भुलाई गयो? पता नहीं भैया, यहीं धई के गए रहने। अरे तो हियाँ से कहाँ गायब होई गए फिर? चूंटी ना उठा ले गए हो भैया। एक से एक, कई तक का पढ़े हो तू? पचैन पास नाई फेल भन भैया। तब भाई पता ही बा तुहे हंसिया चिउटी उठाए लई जात है। लियो, ऐसे काटो, हम बैठी त है, तू काटो। करई ना धरई का, यहर वहर करा करिहैं। काटो अब। एक से एक भाई बाटे हमारे कि करिहैं ना, यहर वहर देखा करा थे। अरे एक्को मोखा कटबो? काटी तहन भैया। का पिछवा देखत हो यहर वहर? काटो। का कहे? अरे कटबो भैया। हमें लागत भैया ना, गौहा पाइन नाय ना, हंसियवा कटती नाय ना। अरे नहीं के, हंसियवा पाइन नाय ना, गेहुआ पाइन नाय ना। हम जानी भैया, गोहूँ पाइन रहत है। एक से एक भाई बाटे हमार कि पचई में पाँच बार फेल भए, एकदम बैले के बैले रहि गए। पिछवा का नेवरियात हो? दूसर मोखा पकड़ी भैया, का पता ही कट गया। काटो, काटो ओका। का बताई हम? परेशान होइ गए हैं। का बताई हम तुमका? काटत हउ कि नाय? काटी तहन भैया, हमें लागत गोहूँ पाइन नाय ना, हमारे हंसियवा कटत ही नाय ना। सारे नहीं के, तोहे हंसियवा पाइन देखाती है, गेहूँ पाइन देखाता है। आय? तोहे काटे के बाय कि नाय काटे के बाय? का यहर वहर देखत बाई। एक काम करो, तू जाओ, रह दियो काटे का। यतने मोहात हो, तो ले आवे के रहा, तुम्हें अपने खोपड़ी बैठाए लिए के रहा, नहीं तो गांठिन जोड़ लिए तो साथे साथे। एक से एक जने बाटे, करे न धरे का। जाओ, रहो वहीं। जाई भैया? जाओ अब, जाते हो ना, जाते हो ना। कुछ करे का ना धरे का, अब अकेले हम काटी एका। हमहू न काटब, पड़ा रहे। जब अइहें त कटे, नहीं त हमहू जाइत है हंसिया लइके, हमहू घरहिन बैठब। जब अइहें त कटे, जाइत है। आई गयन। आई गया? हाँ। कब हम मुड़वा काहे खजुआता है? काटे ना गेहूं का? नाही भैया, भगाए दिहिन है। काहे लिए? पता नहीं काहे का। जुआ पर गए का? खजुआत बा, काली का है? लाओ देखी तो। अरे, यहाँ तो बहुत लीख परी है मुड़वा में। अहे, या मोट मोट जुइया। हैं? हाँ। देखत हो कतनी मोट मोटी है। वही तो कहत है, खजुआत बहुत तेज बा। ऐसे रहा हम हेर दी था, हाँ? ठीक। ये हुआं से भगान तो तू हियाँ नैन मटक्का करत हो, हैं? भैया, जुइया हेरत रहने, बहुत तेज काटत रही है, मोट मोट परि गए हैं इनके मुड़वा में। हाँ भैया, जैसे गदही ना, इतना मोट मोट परी है। ले तनी देखा तो, ओ बरवा ना खोले, देख ले हा, काहे से कि यहाँ हम बैठा हन, गेहूं काटे के हन, तो तोहार गेहूं नाय कटान है, तो हियाँ मेहरारू के जुइया हेरत हो। भैया, क्यों हेरवइयो तो नाय ना? हाँ, नहीं ना बाटे है, हेरकता है। भैया, क्या है ये बाटे? हेरो, हेरो, हेरो। भैया, कहाँ कहाँ हेरे का? जाओ, चौका बर्तन करे अब। हे, का जनी भैया नहीं जानते कि रोज तू चौका बर्तन करत हौ। चौका बर्तन करेव और साया ब्लाउज सब धोएव तू, तोहिन सब करेव। भैया कहा था ये सब हमें करे का। हाँ, तब फिर करे चाहबे करी। सारे नहीं के हम तुहें गेहूं काटे के कहन तो, गेहूं काटे के कहन तो फिर गेहूं नाय कटा ना तू मेहरारू कहे मान जाबो, उ कह दे तो जुइया हेरबो। मारब ना, इतना नीक बाटे। हाँ, तू कहो तो हम सब करी। जैसे छुई मुई के फूल। हाँ, बहुत नीक है। ना, ना रो, ना रो, तो छुई मुई के फूल। फिर सारे रुआयो, फिर रुआयो। भैया, तू बेफजूल करवाए दिया। हाँ, तो हम रवाए देन तो तू चुपवाओ। ना रो। दोनों जने के नाटक का बताई, हमें दिमाग खराब होइ जात है। ना रो, ना रो। ना करई का, ना धरई का। ना रो, ना रो। भैया, तू गलती केहरवा दे, एकदम छुई मुई के फूल है। तो चुपवाओ ना। एक से एक आदमी है कि चुप हो जा। का बताई हम? चुप हो जा। देखत हव हियाँ गाँव मोहल्ला देखत बाय। तो भैया, गलती तोहरे है ना, तू ही तो मारे है, तब तो इतना जोर जोर से माने में रोता है। नहीं, कौन जरूरत रही रोवे का? देखे है ये सब ही। फालतू हम बलाइन लेहन, इससे बढ़िया हम घरहिन रहा देतन तुहका, हम अकेले कटतन। हम जाइत है, दोनों जने जौन मन कहे तवन करो। ना रो, ना, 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 ना रो, ना रो, ना रो, ना। ए, शांत हो जा, शांत। चलो, चलो ले, भाई। जुइवा हेर दियो, चली। अब काहे रोत हा? मार दे जो। हाँ, हम जानते ही कि चोट तोरे लाग गया है, लेकिन ना रो। देखत हा, जुइया जान से चली जाती है, ओका कौनो तकलीफ ना होत बा, और तू रोत हा तना। हम तोहार जुइया हेर दिया, लेकिन हम गुआहू ना काटा। हाँ, ठीक है, तू हमार जुइया सब हेर देहो, अपने सब मंजूर दरहा लगा दी, नहीं भैया के जौन मन के तौन करिए, मन के ना करिए। हाँ, चलो। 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 चलो, चलो। कितनी जुइया मर गए? हाँ। तब का? इतना जोर परे और फालतू एक रोआए के चला गए बस। एकदम सोने के, हाँ, एकदम। हाँ। हाँ, रोवा ना, लेकिन ना रो। हाँ। ना रो, नहीं तो ई जतनी मोती है, सब गिर जाए, मुरझुराए जाए। आओ।